रानी। हाँ। आवा, लब से बियाह करा, नहीं तो नावा, नावा। अब हम तोरे में डाल दे। डाल दे। नावा, डाल दे। चला, अच्छा, ठीक हो। अब हमार तोहार अरे बहिनी, फटाफट बथुआ खोट लेई, चना के साग खोटले रहे हैं। आज एको दाँव देखा, सबेरे से एको दाँव इंसान फोन ना करे। ओइसे कहिहैं कि कहाँ बिजी हऊ, कहाँ का करत हऊ, यह कुल करिहैं। एको दाँव हमहू आज न लगाई, मन तो ना करत लगावे का, लेकिन हम लगइबो ना करे। ये बथुआ खोट के चलते चना के साग खाए के सुत्ता, और जब राती के फोन करिहैं तो आज उठइबो ना करे। इतना हम ओथा करत हई ना, हम ट्र्र, ट्र्र, अरे ट्र्र। नाम ले शैतान हाजी। हेलो। अरे का हो, कहाँ हऊ? अरे ये बथुआ के साग खोटत हई हो। बथुआ के साग खोटत हऊ? हाँ, ये बथुआ खोटत रहे। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बतावा, मान ला आज हम ना फुर्सते रहे है, हाँ। तो का आपो ना लगाव सकत रहनी फोनवा? रोज फुर्सते ना रहता। हाँ। तू एको दिन ना फुर्सते रहता। कौन ऐसन दिन ना होत होए कि तू कबो कहा कि हम फुर्सते रहे? अरे नाही, हमार करेजा, हम तो तोहरे बिना एको पल ना रह पाइत। हाँ? चला चुप रहा। चला चुप रहा, काहे ऐसन बतियावत हो? यह अबहीं के खलियाए है तो हम कहते ही देखी कहाँ हऊ। हाँ, कहाँ है का रे? ये खेते में है, बथुआ खोटत है, चना खोटे रहे थोड़का हुआ। अरे दिन भरे में एको दाँव ना तू हमारे याद करतू। नहीं, बस अब हमार तहार होइ गई, जौन होए के रहल होइ गई। का होइ गइल हो? हाँ, तब का? अरे बिना हम तोहरे रहू न पाइब हमार करेजा। हाँ, तब का? हैं? हाँ। तोहार फोनवा कहाँ रख देलू कि हम फोन लगाइब तो घंटी बजी, तू उठाइबे ना करतू? हैं? गुप्त नंबर, हमार नंबर केहू जानत ना है। ई ना केहू फोनवा ना उठावत, कहाँ रखैलू मोबाइलिया, कौने बिली में? ई ना तो के उठाई हो, उठाई तो हमें उठाई कि दूसर के उठाई? तो ठीक हो, तो चला लगौले ही तैसे प्यार मोहब्बत वाली बात बतियाए ले। प्यार मोहब्बत देखा, अब ऐसे न करो, सब सीधी एक बात। हाँ। अगर चाहबा ना, तो अब हमसे बियाह शादी कर लेबा, भाग, अच्छा कर लेबा, तब हम चलब। ई ना तोहार माई बाबू इतना कड़क हयन, बियाह शादी करिहैं? पहले बात सुना। हाँ। हम आवा, एक तो राय बुद्धि बनावा, जाना? राय बुद्धि बनावा, समझा था कि ना? हाँ। राय बुद्धि बनावा और चला भाग के शादी कर। आज का चला, अच्छा ठीक हो। हाँ। हाँ। त ई बता, करबा कि ना करबा? अरे काहे ना करब हो? हाँ। चला ठीक है, तो कहिया, कहिया करबा? बिल्कुल करब, जब तू कहा। ऐसा है ना? हाँ। आज तो संझा होइ गला, चला काल सवेरे ही ओथा बियाह शादी करके भाग के कर ले जाए, भयल बियाह मोर करबे का। चला ठीक है, वही अवघड़ बीर बाबा तर मिला। चला ठीक है, अच्छा। हाँ, आवा वही अवघड़ बीर बाबा तर वही। अरे का करम, वहाँ जाबा। हाँ। हमारे जो सरसोईया है पुरबोरिया। हाँ, हाँ, हाँ। वही में आया, ई फूले के माला का जरूरत रहे, फूले, वही के माला बनाए के वह गूंथ पूछ के अपन पहन ओढ़ के चली आई। चला, बहुत अच्छी बात कहत है, तब तो वही सरसोई में हमार तोहार मिलन भी होइ जाई। अरे नाही, सुहाग रात हम न मनाई। हाँ। पागल भला। अरे सुहाग रात ना हो, वही सरसोईया में। चुप रहता, अब सरसों फरसों था देह से में लग जाए, पाती साती ओकर तो औरो खजुआए लगी। चला अच्छा ठीक है, तब जैसे तू कहा वैसे करी, हम वही सरसोईया में बियाह हो जाए। नाही। हाँ। चला ठीक है, हम चलते घरे जाना, कुल आवत है। जा, अच्छा जा। चला ठीक है, तू काल आया, काल सवेरे 8 बजे ले चली आया, बस। ठीक है, हमारे हम आइ जाब, आइ जाब हो। ठीक है, हम चला। आइ जाब, आइ जाब। हाँ। जाना हो? हाँ, हाँ, रखा, अच्छा। रखा, रखा। हाँ, ये हमार बेटउआ पता न दिना रतिया कैसे बतियावाला, का का, रात दिन जब देखा तब व्यस्त रही। रात की 12 बजी, 1 बजी देखा त उही में उई, उई, उई करत रही घूंघन की नाही। कहब करे बच्ची हमें कहत है, "नाही मम्मी नाही, तै सुत।" अरे कैसे बतियावाला, कुछ समझ में नहीं आवत, कैसे बतियावाला इतना मुनुन, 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 हाँ? का हे माई? का भैया? और बताओ का हाल? अच्छा, हम तोसे कुछ बात पूछे चाहत है। पूछ, का पूछत है? हाँ? हाँ? हम आज केहू दिन से, लेकिन हम तो कह नहीं सकत रहे, लेकिन आज ठीक है, केहू बा ना अगले बगले, तो हम पूछत है, तै दिन रात मोबाइलिया में कैसे बिजी रहले? अरे का माई, ताहू जौन हो, अब बियाह शादी कर देली, मेहरारू घरे में आन देली। कह दे, कर ले, लेकिन तोर मेहरारू इतना खाली उई उई घूंघन मतिन कर ले। उहो वही में रतिया में रहल संगवा रगवा, तब का ऊ करब हम? फोनवा में बतियाई ले, दूसरे केहू से काम धंधा के बात चले ले। अच्छा। हाँ। त ना देखे खाए, आवा चल। चलत है, ये है, हाँ। देखी त हमें अब तो हमरा ऊपर शंका जिन कइल कर। नहीं, हमें कुछ डाउट होत है। नहीं, हम तोर बेटवा है, मजाक थोड़ी हो। अच्छा, अच्छा। हाँ, चल। अगवा ही आई। का, कहाँ जात है झोला? टोक देली तै? अरे कौन हाँ? टोक देली? कौन ऐसन हम भागा रहे कि टोक देली तो बुरा लगत है? देश का ठंडी तो वहीं के लगत है। बड़का साला ओढ़ के वही तो सोच रही, जाड़ा पाले में तू कहाँ जात है इतना शर्ट पहन के? हमरे भाई देख गर्मी बहुत हो। तोरे बहुत गर्मी हमहू के मालूम हउए। आ का तू ले ले झोला में देखी। भाई एक गाय के दूध अकेले पियत हई। अरे हमहू के पता है तोहर माई एक गाय के दूध पियावत है, कैसे तोहर मैया पैदा कैले है। हम ना कहते कि नहीं, हाँ, हमहू के ऊ के बिटिया है ले, हमहू पी खा के मन हम सामान उमान ले है। तो कहाँ जात है यार? हम जात है, कहाँ जात है, तोसे का मतलब? तोहर मेहर के हक से पूछत ही कहाँ जात है? मेहर का हक से ना पूछ, मत पूछल कर। तब केकरे हक से पूछी? अरे बियाह कइले है यार। तो अपने काम से रहो। चल हट। अरे बानी, इतनी बेरी कहाँ झोला अरे झापा लेके ए जात माई। बा? उहा पूछे थे तो घाव तई जात है, वहीं एक जने से कहलन है कि हमारी यह समनिया पहुँचा दे, वहीं आवत है एक जने, उन्हें के देब। पूछे थे, कहता तू हमार का है कि हम तो बोलत अरे ई हमेशा माई हम जाब का तो जाए लगे टोक देले। अरे तू तोर मेहर हो तो तोर खोज खबर ना ले, कुछ पूछी जाची ना तो के आई गाँव को पूछे बदे। इतना राती में कहाँ जात है पहले झोला ले? अब वहीं रात ना भइल, हम आवत ही माई 2 घंटा में। आ जा तो खुदे तोके पता चल जाई कि हम कहाँ से आवत हई। अच्छा, जल्दी आया तो। हाँ, हम जल्दी आई। और नहीं तो खाना बंद कर दे, खाना दे जी। अरे तू बनाए के खाना रखा, और खाना में का बनैबू बताई दे? हाँ, बता दे। खीर बनाना है, पूड़ी बनाना है। कहे जैसे जाना नहीं दुल्हन हाँ, बतावा, खीर पूड़ी। बनवाओ इसे हरामजादी से। हाँ? ज्यादा मुँह चलाओ ना पावे। हाँ, बनवाओ, हम आवत हई। ए अम्मा, कैसन ऐसी बोलत है नो, जैसे जना था कि हम कत्तो का आइरू गइरू हईला, उनका मेहरा हम ना आइला। का जानी बहनी, ऐसे कहो जल्दी, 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 आधी बात निकलल, आधी नहीं, सट से निकल गया। और रात भर अम्मा गोड़वारी की तरफ सूत के मुनुन, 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 आखिर रतिया का बतियाओ। गोड़वारी सूत के मुनुन, मुनुन। अरे हम जैसे मोन मुड़वारी सुतिया तो हम गोड़वारी सुत, मोन गोड़वारी सुतिया तो हम मुड़वारी सुत, और एक खटोला ओइमे एक ननी के ले जाके खटोला डाल देलन, ओ खटोला पर अपना सुतिया। और उहा फोनवा बतियावल बते। और कैसे बतियावन, हमरा समझई में ना आवे, पूछो कहीं काम के बात हो बोले मत, हमार संगी दोस्त मर गलन का की करी तही ई काम रे लिए। चला कहला ना भाई आवत हन ना। चला खीर पूरी आज खाना मोबाइल, बनाई आज देती अम्मा। बतियाई है तो मोबाइल ये छोड़ ले। चला ठीक है। जरनिए ओराई जाए। अब और पूछ लिया, ले। पूछे मत लिए समझ दे दे। ठीक हउआ। हाँ। कह देली पूरी खीर बना के बना दी त। जाए तो ओकर मन है तो बनाई। जैसे आलू के पूरी और खीर बना दे। बनाई दे। ओकर मन है जाए दे, 12 घंटा खट के आवला नहीं बबुआ, बनाई दे बहिनी। बतावा, हम सामान लेके सरसोई खेते में आइ गए, कहाँ हइन तई लगाई फोनवा ते। हेलो। हेलो। अरे कहाँ रह गइलू हो? अरे आवत है यो, आ गया का? जल्दी आवा, यहाँ हमार करेजा धकर धकर करत बा। हैं? ऐसन है ना? तू अइलू ना। सुना पहले, अपने माई ओई गहनवा हनवा लेके आवत है, जाना कि ना? अरे माई के गहनवा अब खोज खाज होए लगी तब तक हमहू के न जिए देबू का तू? अरे नाही, केहू कुछ न कर पाई, हम अउता है। रनिया जल्दी करा हो। चला अउता है ना। जल्दी आवा, जल्दी आवा। रुक जा, आइ गेल है, आइ गेल है। कुल लेके आल बाई, माला, चादर, कुल। आज बियाह होइ जाई, एक्के हरामजादी से जना हमार जान छूटी, हमार करेजा एकदम हमें, कितना हमें माने ले। आवा, आवा। अरे, आइ गइलू का हो? हाँ, आइ अरे, बार करेजा। अरे, मोरी माई, सरसोई, सरसोई आवत बाई। अरे, बढ़िया कइलू, हैं? अरे, बापा रे। कुल लेके आल है, ला, ओढ़ा, ओढ़ा, ओढ़ा। ला, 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 गहनवा रखना है। हाँ, दा, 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 रख दे, रख दे, हाँ, हम डाल दे। हाँ। हाँ, ला। रुका ला, रुका ला। रुका। अरे भाई, हमारे भी तो लियाल हा हो। और का? अरे, तब तो हम तोहार पाए के तारीख आए हो। अरे, इतना हम इतना नगद के लियाल है। ये झोलवा ही फेंक देई का? झोलवा जिन, अरे, हमारे माई गहनवा भी नहीं है। अरे हाँ हो। भुलाई गए हम का? भुलाई गए हैं, तोरे माई गहनवा ही रखल। चला, अच्छा, हाँ, यहीं रख देते हैं, पर ले ले, हाँ? ठीक है, अपन जयमाल कर ले जाए। चला भाई, सबके स्टेज पे फूल लगल है, हमारे स्टेज अरे, हमार सबका भगवान एकदम फूल लगौले बान। हाँ। इतना सरसों का फूल, हैं? कितना फूल खरीदे में? ये हम कैसन लागत है हो? अरे, एकदम लल्लन टाप लगत अरे, हमारी माई रे। तू तो ऐसा बोला ला कि हमारे जियरा में घाव लग जात है, जाना? अरे, तोहार बोली सुन के हमार एकदम करेजा हरियर हो जाला, रानी। हाँ। आवा, लब से बियाह करा, नहीं तो नावा, नावा। अब हम तोरे में डाल दे। डाल दे। नवा, डाल दे। चला, अच्छा, ठीक हो। अब हमार तोहार बियाह जौन हो, होई गल, हैं? अरे देखा। कहो हे, एके तोहसे बात कुछ होइया रहे हैं। अब तो बियाह होई गल, अब जौन पूछा तौन बताई। हमरे संग नहीं, तोरे माई गहनवा ले ले, नहीं तो यहीं छूट जाई। कहो, ई बतावा, हमरे संगवा घात त ना करत हौ? अरे नाही हो, तोरे संगवा घात काहे करब? ई ना आधी खाइब त आधी में से आधी तोहे खियाइब। हम जानत है, लेकिन त ई जिन कहा कि बाद में हमें धोखा। ई बतावा, घरवा कौनो तोरे मेहरारू उहरारू त ना है? अरे तू आज लेट पूछलू, अब तो बियाह शादी होइ गयल, बियाह भयल, बियाह मोर करबे का, अब हमार देखा कौनो केउ ना है तोहरे सिवा ने। अरे मोरी बाहर तक, हाँ। ऐसन बात बोला कि हमार जियरा धक से कह दिहिस कि भयल बियाह मोर करबे का। नाही तो जवन वो अब तू खिस्सवा कहा लगलू, अबहीं कुछ नाही। तब हाँ, कुंवार हन, अबहीं एको तोरे मुड़े में का बार ना पकल है। अरे अबहीं कुछ ना पकल हो, ऊपर नीचे सब सही हो। हाँ। हाँ, चला। चला, अरे चला। देखा, हे, हमरे घरे ना तोहा बदे एक ठे बढ़िया से नौकरानी भी रख देब। सुना पहले, हमहू जाड़ा में बियाह कैले, अब अपने आदमी के लगे रहब, तनखा ओथा का हीटरे मीटरे के काम न रही। नहीं, अपन दुनो हे जने देखा। अपन चपक के सुतल जाए तो हाँ, ठंडी तो ये हमें देखा, 50% तोहार गरम रही तो 50 ठे हमार। बात और एकदम हीट होइ जाई। अरे मोर हाँ, बिना हौल न फूका लगा। हौल फूकी तो रजाई और गद्दा फेंक देल जाई। ये देखा, हाँ? हमरे ऐसन बोला कि हमरे डरिया लगत है, रजइया गदवा में आग न लग जाए, इतना गरम कर देत है। अरे आग तो लगी जाई, पहले जब पहुँचबू तब रजाई गद्दा में। चला। आवा। हे, हमरे डरिया लगत, हर माई ओई कुछ कहत है। ये ना, हमार माई ताई बोली कुछ कही, तू कोई बुरा मत माने। चला, अच्छा, माई ताई हमार मुँहे का तेज है, लेकिन, हैं, आवा, चला। चलिए आवा। बतावा, ऐसन आदमी है, जैसे जना तो हम बियाह ना कैले, हम भगा के लेके आए हैं। अरे हम मेहर ही, मेहर के हक से पूछीला, नौकरे के ना हक से ना पूछत है। सर, यहाँ सब अपने आदमी पे दावा, दूसरे पे दावा ठोकत, हम अपने आदमी पे दावा ना ठोक पावत है। ऐसन हमार आदमी हउए, जा जैसन बाया बढ़ल रहा। आज न काल ना कहला ऊँट पहाड़ के नीचे अइबा करी, आज न काल तो तू हमरे हथवा में अइबा करबा। आदमी है, मेहर है, रखेल ना आइला कि जैसा मर्जी वैसा नचइबा, हम नाचब। असली रूप में आ जाता तो समझ में आ जाई। का यहाँ का फिर है? का भयल? हाँ, यहाँ का करती? कैसे नहीं माला वाला पहन के आला हो? ए, आवा हो जल्दी जल्दी। के के बोलावत है, आवा हो? अरे बोलावत है केहू के हम, हाँ? कैसन माला वाला पहन के आले, हम पूछत हई? हम वही बदे तो गल है कुल सब सामान लेके। हाँ? हैं? ई? ई के हो? ए, उठा ये कुल सब, ले चल कौड़ा बार। अरे कौड़ा बार तो ई के है ई? ई? हाँ। ये घर का काम हम करने वाली है। ए! नौकरानी है, नौकरानी, अच्छा, अच्छा। नौकरानी ना है, मेहर है। हाँ, नौकरानी करे लगता रही तब हम कहें। हाँ, देखत ना हो कैसे ए, अम्मा! अम्मा बोलावत है ले। अम्मा हो। मम्मी का की, अम्मा बोलावत हन का? हाँ। ई माला हमारे माई के अम्मा का है चाउर छटवावत है। एकदम भुजिया चाउर के तरह छटवाई तो। मम्मी आके ना ए अम्मा, देखा ई। माई पा लगी। चाचा कहे कि पूरी बखीर बनवाए रहत, ई हाँ, तो का पूरी बखीर बनल हौ ना? ये पूरी बखीर बनवा रहा हाँ, कुल बनवाए है, माई हमार कुल बनाए ई रखले। के ह? ई? हाँ। ई घर का पोछा पाछा, यही गोबर सोबर उठावे वाली है। अरे ये तो हम भगवती के लूट ले से बहिनी, हे हर जाइयो, हे रड़ऊ, हमें त मेहर हइला। अरे हमार बारात गलल बाजा गाजा के साथे, गाँव पुर गल हन, दू ये दू सुना अढ़ाई पहले। सौ बारात गल हन। अरे देखा, हमारी अच्छा ना। अच्छा, तनी आवत है रे बहिनी। अरे हमरे तो दिमाग अरे हमरे चक्कर आवत है, ये फुकरू कवन ऐसन हमार तोके प्यार में हम कभी कहली कि तू दूसर मेहर लेके तू अइला। है देखा, एकदम छछुनरन की ना, न त टिकुली लगावा, न त बार झारा, न लिपस्टिक लगावा, न काजल लगावा, न मेहंदी लगावा। एकदम हम तुहा ऐसन सोचत रहे कि तई सज बज के रहतू। अरे कमाई बात दे ले होता तब ने सज बज के रहल होई, कौनो भतारे कमाई हम करी, ऊ तो डर के मारे वहाँ जाके खड़ी हो गई। आवा ए छिनरो, ए हर जाइए, वो तू काहे रे बुजरो? तू आई लोग दूसरे के भतारे पे डोरा डाले। माला फेंक और मार दू कुमरा फिर लेके चल। माला फेंका जी। हमरे ए बहिनी, हमारे माई को हम कहना है। अरे बे पुजारी अपने माई घर वो लूट के लेके आई, हर जाइए। हम देखा ये हमारे बियाह करे, ई छछुनरी की ना, ना कौनो सिंगार करे, ना कौनो पटार करे। छछुनरे के ना रहबू त का करिहा? तो तू बहिनी निकाल हो ना। ए बहिनी, हम गिरस्ती वाले के लड़की है। हाँ। तो देखा सकुर कराई पावलू। का दिन रहबू? माई, ये नहीं लिया के घरे में। माई नहीं, आज भौरा करत हो माई। आपन पतोह लेके जाई माई, तो छुछनरी के लेके जाई। इतना हमार किस्मत जर गइल। ले जाए ना चाटा। चटबा करा। ऐसन करा ना, हम तोहरे संगे न रहब, तू हमरे संगे घात करिए, हम हाँ, तोरे लाज ना ओकर में है, ऐसन कहते। तू हमार कौन कल पिहन तो हम सुखी रहा। हाँ, जो रंडी, जो, जो, भाग, भाग, दे हमार माला, दे। ए भाई, भाग, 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 देख ला अम्मा, हमार चादरवा लेके चल गए सदिया में, देख ले। हमसे बियाह का झूठ अरे, अरे। ना, ठीक, मार, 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 कुल चाबुन लगाए। अरे, ठीक हम दहिजरू के नाती। देख ला, भागल पराल ऐसे हो। अम्मा, कहबू कहा था ना? अरे बहिनी, तू हाथ जोड़त है, तू जा। अरे सुन ला, वहू का बेचारी का। कहा रहा ना, हवा हम कुंवार है। कुंवार ना है, नहीं बहिनी, 5 साल का बियाह हो गया, 5 साल से बियाह भइल। हम, हाँ, ओ दिन गलन बरातो है, हमें लाइन मारत रहे। छिनरा, ई जब मेहरारू छोड़ दे कि अरे, मुझे तो काजक हो जाबा। अरे, हमारी, चला घरे। ए माई, जाए दे, गलती होइ गई, अब न गलती करब। अरे, ऊपर पर जैसे ना बताओ, हमें मार के ढकेल के गई। अरे, हमार रनिया, कभो तो हाँ। बिहल बिहला होनी, भागल पराल भागल परैले होनी। नहीं, नहीं, सही कहा। जौन माई बाप बियाह के देना, ऊ बियाह चला, है ना, तब चला। चला, ठीक है, चला, मुही के लाए रहबा के। कहल है उनका खिस्सा। निबारू एक खेराल गइले ना, दूसर करे, एक तक का जीभ निकाल के लब, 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 लब। पाई गन बाबा जी घंटा चल ला तू हो कसले, और जौन घरवाली कसी राती के लेप पिटना, लेप पिटना, वही चिल्लाई है खटिया पे, "ए मामी, ए माई, चल बला थमहू दे।"